का बताई भइया बहिनी बाबू हो रे, आप लोग पाँच धरा करत, मारी आफत करे रही कि चलो हमका ब्यूटी पार्लर लइ चलो, थोड़ा फेशियल वेशियल करवा दियो। बोले के देखा तो बोले के सहूर नहीं न, जा रही फेशियल करवावे मोटकनी। मगर का बताई भइया हो रे, आप लोग अतना पाँच धरत, अतना सपोर्ट एका कर द्यात, का बताई, हमार खोपड़ी खा ल्यात रात भरी, कान खा ल्यात कि वी अंकुर भइया या कहिन, वी दिव्या सबिता बहिनी या कहिन, श्रीवास्तव भइया या कहिन, मारी खोपड़ी खा ल्यात, कनमन कनमन जैसे मच्छर नहीं भिन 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 करा कर, वही तना भइया बाबू बहिनी हो रे, पूरी रात भरी मार खोपड़ी चरी ल्यात, का बताई। अब आप लोगन के हर चीज फरमाइश पूरा करे के परत, का बताई, यह तो ऐसा ऐसा मतलब पॉइंट पा गए, बहाना पा गए, का बताई, सारी जेब खाली करवाइन दई आज। और मोटकना एक बात सुन लियो, जान लियो, वहाँ ब्यूटी पार्लर में जायो तो पिछले बार की तरह तना बिल ना बैठा दियो माँ बधिया। बस फेशियल करवावे जातू, फेशियल करवा लियो, बस चली आयो। बोले के सहूर नहीं मोटकना को, जा रही फेशियल करवावे। यह मनई से तो हमार जू कचा जात, एका भगवती माई लूट के लई जाए। का बताई भइया बाबू बहिनी हो रे, यही के असलियत अगर हम देखाई तो आप सब हैरान होइ जाए, हैरान। मोटकना हीरान नहीं कहत, हैरान कहत। भइया बाबू बहिनी उनसे बतलाए ना आवा करे तो ना बतलावा करो। का दिखाइयो भइया बाबू बहिनी उनका, कौन असलियत दिखाइयो, बताओ हमका, बताओ जरा। क्या देखो, देखो भइया बाबू बहिनी रे, देखो ये क्या असलियत। बिना केरियल के साइकिल पे हमका बैठावत है। आज तक का आप सबसे मारे वही के नहीं बताना है कि हमार बेइज्जती होई हमरे मनई के, लेकिन एक करतूत बताए थे, देखो, एके अंदर कूटि कूटि के कंजूसी भरी है। बिना केरियल के, बताओ, बिना केरियल के हम बैठ के हम जाइत है। इतना कंजूस हमार मनई है कि केरियल नहीं लगवा सकत। अब आपे लोग समझाओ, इतना कंजूसी है आजकल के जमाने में यहाँ कहूँ करी जात है? अरे मोटकानी, ई का तो बतावा छोटी छोटी बातें भइया बाबू बहिनी उनसे। अरे यही बीत की बातें ना बतावे के चाहिए अपनी घर की, जौन लुकी छुपी रहती वह तो उजाड़ के रख दिया था। का कहिए भइया बाबू बहिनी हो रे? अरे भइया बाबू बहिनी हो रे, हम थोड़ा जानी बूझ के करी थे विधि कि जौने कहूँ जाए ना हमरी साइकिली बैठ के, बैठ लिया था, लइया खसबुआरा लटक लिया था, चलावत तो हमका परत, तो हमहिन का समझ में आवत भइया, जौन बूत जौन ताकत लगावक परत है भइया, यही का लई जाए में यहाँ कि हमार पसीना निकरि आवत, दिमाग खराब होइ जात। यही खातिर जान बूझ के केरियल नहीं लगवाइत, मगर यह मनते नहीं भइया बाबू बहिनी हो रे, यही का खाली घूमे के नाम लइ लियो कहूँ बजारे सजारे जाए खातिर, तो भइया कैरियल वैरियल ऐसी की तैसी, चुप्पे उलरि के वही पहिए पर बैठ लियात। का बताई भइया बाबू बहिनी हो रे, हमार मेहरिया की तरह हमका लागत है दुनिया में भइया बाबू बहिनी हो रे, कहूँ मेहरिया मिलबे न करी। अच्छा, तो यही खातिर तुम केरियल नहीं लगवावत, तुमका भगवती माई लूटि के लइ जाए, का जानी का खा के तुम्हारी अम्मा पैदा करिन है तुमका, कूटि कूटि के कंजूसी भरी है। देखो भइया बहिनी हो रे, देखो, का बताई भइया बहिनी हो रे, यही बीत के मनई सात जनम मइहाँ हमका बार बार दिए, सात जनम मइहाँ बार बार दिए, इतना प्यार करत हमसे, इतना प्यार करत कि देखो आप सबके सामने न है। अच्छा चल मोटकनी बैठ ले, अपन जौन करवावा क हुए पेंट डेंट अपने फेस में करवाया। चल बैठ, नहीं तो हियाँ लड़त रह जाइए, पूरा टाइम खतम होइ जाई, होइ जाई है संझा। चला चला सीकिल, दांत न फाड़ो अब। कसा के चलावत हो, देखो गाड़ी आवत, आगे के निहारी के चलाओगे, ठोक दिया हो वही मइहाँ। मोटकनऊ, हम चलाइत, हमका पता है कौनी बीत चलावा, कौनी बीत नहीं चलावा। तुम चुप्पे पकड़े खाली बैठी रहो बस ही। चलो चलो, तू है तो वैसी साग और सब्जी लइ लिहो, कई दिन से साग नहीं बनायो, वह दाल भात उसे रख देती हूँ, रोटी न पावे परे खाली बस ही। तो जौन खाए के मन हुआ साग सब्जी ले आवा करो, काहे नहीं लो तू? लइहो तो नहीं तो बना के रखबे, लाई न कुछ, बना बना ये का काजनी कहाँ से लिला दे। मोटकना थोड़ा निकी तरह बोला करो, जहाँ देखो जहाँ बेइज्जती करे रहती हमारी, जैसे मनसवा नाहिन के लड़िका आहिन हम। और ये इतना तुम्हार बेइज्जती न करी ना तो तुम्हार कूटी कूटी कंजूसी तुम्हार भरी जाए। वो तो कहा तुमका थोड़ा सुधारे रही था। अब हम पूरी दिल्ली नहीं घूमे न, जहाँ जहाँ हमरे भइया बहिनी होरी जौन जौन नाम बताइन जगह का, सब कहूँ हमका घुमा के लाओ, नहीं तो हमका दिल्ली में यहाँ नामो नहीं पता रहा कि कहाँ कहाँ घूमा जात है। पता कहा हमारे भइया बाबू बहिनी होरी अच्छे हैं, तो उन अच्छी अच्छी जगहन का नाम बता दिया थे। हमारे भइया बाबू बहिनी होरी यही तना सब कहूँ जगहन का नाम बतावा करो। और कहाँ है भइया हमरे बताइन नहीं कि इच्छा धाम, इच्छा धाम मंदिर आ जानो। हाँ, वही में ये घूमे जाबे। और सुनो, जिन मोटकनौ, अक्षरधाम मंदिर कहत, अक्षरधाम मंदिर। चलो मोटकनौ, जब दो चार दिन बाद मंजूरी धतूरी करके इकट्ठा कर लियाबे तो घुमा लउबे। देखे बाबू भैया बहिनी, अरे पटा लइ गन थोड़ा झिनकुआ के बप्पा कहिया थोड़ा। हम कहन चल घुमा लई यही बहाने। आप सब लोगन का नाम लइ लियाबे, नहीं तो आप सब लोगन का नाम न लई तो लइ न जाते। तो चलो बाबू भैया बहिनी, और आप सबन का वीडियो देखे के लिए दिल से बहुत बहुत धन्यवाद। हाँ भैया, बाबू बहिनी होरे, आप सबन कइहाँ बहुत बहुत धन्यवाद। सब लोगन कइहाँ दिल से हमार वीडियो देखे के लिए thanks for watching, बहुत बहुत धन्यवाद भैया होरे। और चली भैया होरे, एक अपन जौन है डेंट पेंट मुँह में करवा लई चले, एक थोबड़ा मइहाँ, और फिर आगे नेक्स्ट वीडियो मइहाँ मिला जाई भैया होरे।